अरे बिटिया, जनबे करत ही, सीढ़िया चढ़ब हमार अपार भय रहत है। चढ़ जाई थे दुई एक दाईं तो रात भर सोते नाई, ना गोड़ पिरात है। ई नाते कही थे बिटिया, ले जाओ छत पे पसार दे, झुराई जाई। अच्छा ठीक है अम्मा, हम ले जाब अब फैलाए देबै। हैया तेलवा तनी भर हमरे मुड़वा में लगाए दे अम्मा, आज संडे हुए, बरवा धोए के नहाए लेबै। ठीक है बिटिया, बैठाओ। ये बिट्टी बड़ा ढीला पड़ा बाटे, वही रियाजा से बार पटियाए ले लियो, दिना भर में चार दाई, ई नाई कि ढिलई का कहीं से झाड़ ले, थोड़ा खुरच खुरच के निकल जाए। अरे अम्मा, कहाँ ढिलई का कही बाटे, अब बप्पा बजारे जाए तब मंगाई दिहु एक ठू, झाड़ लेबै, खजुआत बा सही में, जुआ लागत बा, पड़ी गा हमरे। पड़ी गा नाई बिट्टी, पड़ी गा है, बहुत पड़ी गा बाटे। हाँ, गिल्ले बरवा झाड़ लेतियो, बांध लेतियो, वही सब पड़ी गा बाय। अम्मा, तनी हरियन देखता, बड़ा खजुआत बाय। अम्मा, अरे राधिका बिटिया, नमस्ते दीदी, नमस्ते जीजा। नमस्ते बहिनिया, नमस्ते। का करत ही दोनों जनी? अरे राधिका बिटिया, ई मुड़वा में तनी भर तेल लगावत रहन। ललका बिटिया, ले आओ खटिया खटिया बिछाओ, अपने जीजा जाके बैठाओ ई। जा, जा जल्दी से। हाँ, हाँ, अम्मा जाइत है। अरे कहाँ है हो? देखो राधिका बिटिया आहिन, दामाद बाबू आए हैं। आओ जल्दी से बाहर में। अरे दामाद बाबू, राधिका बिटिया, तोहरे लोग का अचानक ऐसे देख के बड़ा खुशी भय। पाए लागू ससुर जी। खुश रहा, खुश रहा बचवा। बप्पा नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो। अरे मलकिन, अब ऐसे खड़िया रहबू, ले आओ खटिया उटिया बिछाओ और नाश्ता पानी के तैयारी करो, पियाजी का पकौड़ी उकौड़ी और चाय वाय कुल बनवाओ, जाओ। हाँ, हाँ जी, जाई थाई। अम्मा रुक, हमहू चली थाई। ए बिटिया बैठा, हम बनाए के लेके आवत हई, कहाँ तू अइबू, बैठाओ। अरे अम्मा, यहाँ हम बैठ के का करबै? ससुर दामाद के बैठे दियो, बोले बतुआए दियो, हम चली अंदर तोहरे साथे। अच्छा ठीक है बाटे बिटिया, आओ चलो। लगाई दिहन खटिया। आओ दामाद बाबू, आओ बैठो ही वरियन। और बताओ दामाद बाबू, सब घर पे कुशल मंगल बाटे ना? माता जी आपके सब ठीक ही ना? हाँ ससुर जी, सब ठीक ही ना। अपन तबियत बताओ, आप ठीक हो? हाँ भैया, ठीक है। कान का करे लागी ललका बिटिया, चटनिया कहने पीस डारो, का जनी पीसी जनाई। पकौड़ी एक घान छान ले, ओकरे बाद बाहरे भेजाई दी, दामाद बाबू बैठ के खाए। अरे अम्मा, हम कहे ना बा छान दी थे, तो बैठ के तू छाने लागियो। अरे बिटिया बैठो, हम छानी थे, तू का छानबू? एक दिन खट्टी आवत ही तो इहू काम करो। और बता राधिका बिटिया, तार तबियत ठीक रहत है? तार बुढ़वा ठीक ही बच्ची? हाँ अम्मा, तार तबियत हमार ठीक है, बूढ़ो ठीक ही। हे अम्मा, हे देख दीदी हमरे खट्टी ड्रेस लेके आई, नीक लागत है ना? हाँ, बहुत सुंदर लागत है बिटिया। लेकिन राधिका बिटिया, का जरूरत बाटे? जब जब आवत हू तब तब सबके लिए कपड़ा लत्ता, हैं? कुल चीज खाए पिए वाला सामान का करे लावली बिटिया? ना लावा करो, अच्छा नाहीं लागत है। अरे अम्मा, कैसन बात करत है? नैहरे आई थे तो का हथवा झुलावत चली आई? दुइ ठो हमरे भाई बहिन हैं, कुछ न लेके आई तब तो नाहीं नीक लागत है। अरे बिटिया, जब तुम्हें शौक बा तब का हम मना करी। चलो ठीक है, जमा तू खुश रहो। ललका बिटिया, चटनिया पीसियो, देखा पकौड़िया होई जाता बाटे, जा जल्दी से चटनी पीस दियो। आ कम तीखा बनायो, तोहरे जीजा का ज्यादा तीखा नाहीं पसंद है। हाँ, बढ़िया का चटनी पीस डारो और कप ले आओ, कुल चाय छान के पकौड़ी लेके जाओ, दियो बाहरे खाए का। ठीक है अम्मा, हम कपड़ा बदल के चटनी पीस दी था। ए बिटिया सलोनी, गरम है प्याजी की पकौड़ी, आराम से फूक फूक के खाओ, ठीक है? आ बिटिया, आ हमरे गोदी में चली आ, हम तुम्हें अपने हाथे से खियाई था। अरे अम्मा, तहूँ खा, गरम गरम बा, नीक लागी, वो ठंडा जाई तो नाहीं अच्छा लागी। उ बिटिया हमार खाई लेती अपने हाथे, खाई लेवे दियो का। खाई लो सलोनी बिटिया, फूक फूक के खाई लियो। ठीक है मम्मी। अच्छा हे पप्पा, ललका बहिनिया का जौन रिश्तवा देखे रहो, कुछ आगे बात बढ़ा? अरे बिटिया, कहाँ आगे बात बढ़ा? जेकरे घर में भूजी भांग नाहीं बाटे, उहो लाखों में बात करत है। तो तनी पढ़ा लिखा सरकारी नौकरी करे वाला है, तो चरपहिया चाही, सिकड़ी चाही, अंगूठी चाही, 5-10 लाख रुपया कैश चाही, तो कहाँ आगे बात बढ़े वाला बा? कैसे का होई, का नाहीं होई, कुछ समझी में नाहीं आवत है। ये तो टेंशन रहत है राधिका बिटिया कि कैसे शादी ब्याह होई इतना महंगाई में। अरे ससुर जी, टेंशन काहे लियत बाटे? हम हई ना, हम प्याजी पकौड़ी चाय पिए नाहीं आही, हम कुछ बात करे आही आपसे। बात करे? कैसन बात दामाद बबुआ? कोनो गलती उलती होई गे का हमसे? ए बप्पा, ऐसन काहे बोलत हो? कोनो गलती भय होई? कोनो गलती उलती नाहीं भय है। ससुर जी हो, जनते हो हमरे तीन भाई है, दुई भाई के शादी होई गे बाटे, लास्ट उहे छोट हमार भाई बा, तो सोचत रहन कि राधिका के बहिन जो ललका है, उन्हीं से रिश्ता लगाई दी, अगर आप लोग के मंजूर हो तो। अरे भैया, इतना बढ़िया रिश्ता काहे नहीं मंजूर रही? हमें तो मंजूर बाटे। अम्मा, तुम्हें मंजूर है? ये राधिका बिटिया, हमें कोनो आपत्ति नाहीं बाटे, लेकिन कहा थिन कि ये घर में दुई बिटिया का नाहीं बियाह के चाही, रिश्ता खराब हो जाता है, तो इही नाते थोड़ा उ लागत है। अरे अम्मा, जेकर रिश्ता खराब होत होई तेकर, हमरे दुई बहिन में कभो भी रिश्ता नाहीं खराब होई, हमरे दोनों जनी ने खूब अच्छे से हिल मिल के रहबे। ठीक है बिटिया, जब कहत बाटू तो मान जाइत है। वैसे बिटिया से, ललका से पूछ लियो। का कहत है ललकी बहिनिया, तोका ठीक बा ना? शरमाई के चली गए, लागत है ओका भी रिश्ता मंजूर है, खुश बाटे रिश्ते से। अम्मा हो, अब तू खुश होई जा, और पंडित जी से पत्रा अत्रा निकलवाए के शादी दिन ठिकाना धई लियो, बियाह शादी कई के हम अपने बहिन के देवरान बनाई के लइके जाई। ठीक है बिटिया। दो दिन बाद। का करब अम्मा, ये खाचा भर बर्तन लइके अंगना में बैठी है माजे खातिर। अरे बिटिया, दोनों टाइमिया तही माजे ले धोवे ले, जब फोन करो तब कुछ ना कुछ करते रहत है, तो जेठनिया नहीं करौती धरौती, हैं? अरे अम्मा, वह भला काहे हमार मदद करइहैं, काम करइहैं? अरे ई घर के मलकिन पुरखिन हुए, जब मर्जी तब उनके जहाँ कही तहाँ चली जइहैं। गई ही 2 दिन से नैहरे बैठी ही, नैहरे अपने मर्द के साथ है। उनका भाई मर्द सरकारी नौकरी करत है, हमार मर्द खेती बाड़ी करत है, कमा धमा तो नाई उतना, तो हम नौकरानी होई घर के, और वह जेठानी हमार महारानी हुए, महारानी घर के मलकिन पुरखिन हुए, तो वह काम करिहैं? ई गलत है बिटिया, भले पैसा उनका मर्द कमाता है, लेकिन उनहू तो ई घर के पतुआ हुए, उनका नाई फर्ज बनत है काम बूत करे के। का हम अपन बिटिया उनके हाथे बेच दिए है का? हमार बिटिया नौकरानी हुए? ना, ना खटा करो बिटिया रात दिन। हाँ, बूढ़ा से तो पारी बांध दिए, एक टाइम तू बनाओ खियाओ, एक टाइम वो बनावे खियाओ, का हमार बिटिया तीनों टाइम खटाए? अरे अम्मा, बुढ़िया हमार बात थोड़ी ना सुनी। अरे हमार बात ना कुकरे के पाद है घर में, जौन भी बड़का बोलिहैं बस उतने होई, उतने सुनिहैं, उतने करिहैं। हमार कोनो बात सुनवाई नाई होई अम्मा, कोनो फायदा नाई बा। अच्छा ये बताओ बिटिया, अपने बूढ़ा से बात किए रहे अपने छोटकी बहिनिया के बियाहवा के अपने देवरा से? ओ लियो देखो ई है, काम बूत के चक्कर में ना अम्मा, हम तो भुलाई गए बूढ़ा से बात करे के। हम आज के आजे ही बात करब अपने बहिन के शादी के लिए अपने देवर बबुआ से। हाँ बिटिया, अगर होई जाई बात पक्का पोढ़ ना, शादी ब्याह होई के तहार बहिन तोहरे लगे चली जाई, तो दोनों बहिन अपन अच्छे से मिलजुल के रहियो और उन्हें अच्छे से मजा चखायो, जौन तब मलकिन पुरखिन बनी है जेठानी। हाँ, हाँ, अम्मा, हम आजे बूढ़ा से बात करब। अरे ए छोटका दुलहिन, चाय पानी ले आ, बड़की दुलहिनिया बेटउआ आई गए। अच्छा ये अम्मा, लागत बाटे महारानी आई गई अपने नैहरे से, बूढ़ा आवाज लगावत ही। ठीक है अम्मा ना, हम बात करब, जौन बताई है तो बताई फोन कइके, ठीक है? अबहिन रखी था, नमस्ते। रहा बिटिया, आई गई 2 दिन छुछुआई के नैहरे से, आई गई, अब चलो उनके सेवादारी में लगाओ। बड़की अम्मा, कहाँ चली जा रही हूँ हमें तोल के? अरे हमार लाडो, तुहें छोड़ के हम कहाँ जाब भला? तोहरे बिना हम रह पाइब? उ तो 2 दिन खातिर तोहरे नानी किहाँ गए रहन। बड़की अम्मा, तब नानी के घर से हमरे खातिर मिठाई लाई हो? हाँ, हाँ बिटिया, लेके आए है, रुको। ए सलोनी बिटिया, जा रिंकी के साथे गाड़ी में से मिठाई का डब्बा कुल निकाल लियो और घर में धई दियो और दे दो रिंकी बिटिया खाई लियो, जा। ठीक है मम्मी। और बता बड़की दुलहिनिया, तार माँ बापा हईन भले? अच्छा ये बेटवा, जौन बात करे खत्ती भेजे रहन ससुरारी तुहें, बात किहो अपने बूढ़ी बूढ़ा से? अम्मा, अपने सास ससुर से अपने छोट भाई के रिश्ता के बारे में बात किहन, उनके सबके मंजूर बाटे और हमरे सरियो के मंजूर है। तो तय तमाम कुल कई के आए है, बोलन है कि शादी के दिन ठिकाना धई दे, पंडित जी से बातचीत कई के तब फोन पे बताई दिया। हैं? ई का सुनत ही दादा? देवर बबुआ का रिश्ता लेके गए जेठ जी अपने साली खातिर, हैं? बताओ ले हाल, हम सोचते रहि गएन सासू अम्मा से बात करे खातिर अपने छोट बहिन खातिर, या बड़की जिज्जी अगाही मार लिही, गई अपने बहिनिया के तय तमाम कइ दी देवर बबुआ से शादी। हाँ सासू अम्मा, हमरे अम्मा बापा, हमार बहिन, पूरा परिवार बहुत खुश है ई रिश्ते से, सबके मंजूर बाटे। दुलहिन, बहुत खुशी का बात बाटे। हाँ, हम तो सोचते रहन कि तोहरे जैसे ठियो लक्ष्मी आई जा हमरे घर में, तोहरे उते जैसे हमरे बेटवा के नौकरी लाग गए, वैसे के जाने तोहर बहिन भी आवन के गोड़ी पड़त हमरे छोटके बेटवा के भी नौकरी उकरी बढ़िया लाग जाए। ई मोटकी जेठनिया से ना हमें बहुत जलन हुआ था बाटे, नफरत भी बहुत हुआ था बाटे। हाँ, कुल चीजी में आगे रहथिन, कुल चीजी में। भगवान ऐसन मनइन का साथ दिया थिन। बताओ ले हाल, अच्छा खासा सरकारी नौकरी वाला मर्द पाही, पूरे घर में राज करत ही, मलकाना चलावत ही, सासू अम्मा के दुलारी भई। हो देखो, हम सोचते रहन जौन ये कई कई आई गई, कई कई। सोच रहन हमार बहिन आई, हमार देवरान बन के, हमहू उहो रहबे, खूब एन्हे से अच्छे से मजा से चखाइब। लेकिन हमार कुल सपना टूट गए, ई मोटकी कुल तूर दिही तूर। अरे छोटकी दुलहिनिया, चहवा लइका वहाँ खड़ी है, दे बेटवा का और बड़की दुलहिनिया का पिए का। हाँ, हाँ, सासू अम्मा लाई था। जेठानी जी, लियो पी लियो चाहवा। हाँ, छोटकी लाओ। अम्मा, तुहू पी लो चाहवा। नहीं दुलहिन, अबहिन खाना खाए ना, हम नहीं पियब, तू पी लिया। छोटकी दुलहिन हो, अपने दियर बबुआ का शादी का तैयारी कराओ। हाँ, शादी तय तमाम कई के आवत बाटिन तहार जेठ जेठान, तहार जेठानी के बहिन आवत ही तहार देवरान बन के। लेकिन सासू अम्मा, एक घर में दुई बहिन थोड़ी ना शोभा दियत है। कहथिन कि एक घर में दुई बहिन नाई करे के चाही, अच्छा नाई रहत है। ए छोटका दुलहिन, हम ई कुल नाई मनतन, जानियो। जैसे हमार बड़की दुलहिनिया बाटी, वैसे तो यही बहिनिया होई। हाँ, इतनी संस्कारी, इतनी समझदार, तो हमें ऐसे ही पतुआ चाही, बस। का बे छोटका, हमरे बहिनी के देखे हो ना छोटकी के, पसंद ही ना? हाँ, हाँ, बड़की जिज्जी देखे है, नीक तो है। अच्छा, हम जाइत है अंगना में बर्तन धरा बा माजे कत्ती, जाई माज ली। अब छोटकी दुलहिन हो, नेबुआ का अचरवा वही घमवा बाटे ऊपरा, ले आई नीचे टाइम से, नहीं तो कुल बनरे उठा ले जइहैं। ठीक है अम्मा। 2 महीना बाद, शादी के बाद। ए ललका बहिन, हमें बहुत खुशी हुअत बाटे। हमें तो विश्वासे नहीं हुअत है कि तुहें हम आपन देवरान बनाई के लइके आए हई। हाँ, अब दुनो बहिन एक घर में एक साथ रहा जाई। हाँ दीदी, सही कहत हो, हमें भी विश्वास नहीं हुअत है। लेकिन दीदी, हमें बड़ा टेंशन हुअत बाटे, कैसे हम कुल संभारब, कैसे एडजस्ट करब, कुछ समझ में नहीं आवत है। अरे पगली, काहे इतना टेंशन लिए है? हम हई ना। हाँ, जौन नहीं तोहरे आई तौन हम बताइब। सुबेरे जल्दी उठा किहू, आपन बहरे भीतर लौट के आई के नहाए धोए के पूजा पाठ कई के, तू से सभे घर में बड़ा बाटे, सबके आपन आशीर्वाद ले लिहू, चाय नाश्ता बनाई के दे दिहू, ये कुल किहू अच्छे से कई लेबू, हमें पूरा विश्वास बा तोहरे ऊपर। वाह दुलहिन, तोहरे दुनो जन कैसे प्यार मोहब्बत, हम ऐसा भगवान बनाए रहे। अरे सासू अम्मा आप? हाँ दुलहिन, तोहरे दुनो बहिन के प्यार देख के ना बहुत अच्छा लाग। ऐसे तोहरे दुनो जनी हिल मिल के रहियो, कभो भी देवरान जेठान ना बन के रहियो, हमेशा बहिन बहिन बन के रहियो, बहिन बहिन। अरे सासू अम्मा, कब्बो नहीं हमरे सब देवरान जेठान बनब, बहिन रहेन और बहिन रहब। अरे बड़की जिज्जी, तोहार ई घमंड हम ना तूर दिहन, त हमरो नाम दखिनहा नाई। जतना चोट तू हमरे दिल पे पहुँचाए बाटियो ना, ओकर त बदला अब लियब हम। हाँ, तोहरे बहिन बहिन हम ना रहे दियब, हम देवरान जेठान बनाई के रहब, बनाई के। और किया धरा सोचा विचारा कुल पे, कुल पे तू जेठानी जी पानी फेरे हो, लेकिन अब बस बहुत होइ गए। अब तोहरे किए धरे पे हम पानी फेराइब, अब केहू और नाई, तोहरी बहिनिये फेरी बहिनिये। तू आपन बहिन नाई, तू आपन दुश्मन लइके आए हो, दुश्मन। ऐसन कुछ करब ना कि तोहरी बहिनिये तुहें देखे ना चाही, देखे। अच्छा बड़की दुलहिन, अपने बहिन के दे दो खाए पी ले, सौकेरे सूतिहैं तब तो सौकेरे उठिहैं। हाँ हाँ अम्मा ठीक है। बुढ़न चौ नहीं काय, इहो बुढ़िया बड़ी ददली बाय। जौन बेटवा ज्यादा कमात धमात बाटे, थप्पी अन्हे दियत बा, वही मेहरारू के मलकिन पुरखिन बनाए ही। हमें तो जैसे पतोह नहीं, नौकरानी बनाए के लइके आई घर में, न अपने वो बेटवा के मोहाए और न हमें मोहाई बुढ़िया। अच्छा दुलहिन, तो हम चलित है, हाँ, अपने बहिन के खवाए पियाए दिहू। ललका हो, देवर बबुआ के हाथ से खाना भेजाए दीत है, दुनो परानी आपन खाए लिहू, ठीक? ठीक है दीदी। चलो बहुत अच्छा भय, जौन दीदी आपन देवर के साथे हमार शादी करा दी, आ दुनो बहिन मिलजुल के रहबे। हाँ, कहूँ और जातन देवरानी जेठानी में रहतन, पता नहीं सटत पटत कि नाई पटत। हाँ, अब यहाँ दीदी बाटी तो कौनो टेंशन नाई है हमें। 10 दिन बाद। हे सासू अम्मा हे। का भा मझिलका दुलहिन? अम्मा हो, कहत रहन बिटियावा का हमरे कपड़ा नाई बाटे रोज पहिने खाती, जौन रहा कुल फाट चीटी गवा, तो दू चार सेट मंगाई देती तो रोज गर्मिया में आपन पहिनत। बड़की, ए बड़की दुलहिनिया, देख मझिलकी दुलहिनिया का कहत ही। अरे मझिलका, का जरूरी बाटे कपड़ा खरीदे के? बिटिया का हमरे कुल कोरे कोरे कपड़ा बाटे, ओका कुल दई देबे, अपने बिटिया का कुल पहिनाओ ओढ़ाओ। अरे बड़की जीजी, अब इहे कुल रहि गा बाटे, हैं? छुट्टा छाटा हमार बिटिया पहिने, अबहिन तक पहिनते ही, अब तो बड़ी होइ गए, अब तो ओका खरती नया मंगाई दियो। अरे मझिलका दुलहिन, एम्हा बुराई का बात है, हैं? बड़की दुलहिन सही तो कहत बा, का जरूरी बाटे पैसा फूके के, जब घर में कपड़ा बा तो? हमहू अपने बेटवन के ऐसे पहिनावत हन, ओकर छुटा ओकर, ओकर छुटा ओकर, ऐसे पहिनत रहन हमहू जब छोट रहन तब। तो तोहर बिटिया पहिन ली तो का होइ जाई, खियाई जाई का? का हम आजे कुल कपड़ा निकाल के दे दी था अपन पहिनाए ओढ़ायु। चल बिटिया यहाँ से, केहू गलती नाई बाटे, हमरे मर्दे के गलती है। का वो निठल्ला बाटी, कुछ नाई कमाथिन, हैं? हमरे मर्दे का कमाई भी उठा उठा बड़की जीजी मलकिन पुरखिन बनी बाटी, अपना मर्दे का कमाई बनी है। बताओ ले हाल, हमारी बिटिया छुटा छाटा पहिने, इनके बिटिया कपड़ा लत्ता। मलकाना चलावत बाटी मटकाऊ, मलकाना चलावत ही। अपने बिटिया का छुटा छाटा हमरे बिटिया के देती पहिने ओढ़े का। इतना हमार मर्द निठल्ला बाटे, नदी गौड़ा अपने बिटिया के लिए बचाए नहीं पावत है कि ओकरे खातिर तो कपड़ा लत्ता कम से कम खरीद के ले आई, कुल उठा उठा लाई कोई भौजाई का भरत बाटे। ए मामा मझिलकी बुरा तो नहीं लग गए? एम्हा बुरा लागे वाली का बात बाटे बड़का? सही तो बाय, कोनो गैर का कपड़ा हुए, अपने घर ही लड़कन बच्चन का हुए ना, मिलजुल के आपन रहे के चाही, पहिने ओढ़े के चाही, लेकिन एकरे दिमाग में कुछ अलग ही चलत रहा था हमेशा, खुरापाती। लियो सासू अम्मा, बनाएन चावल, पी लियो। ए मझिलका दुलहिन, बड़की दुलहिनिया कहाँ बा? उहू का बलाई के दे दो, चाहवा पी लिया। ई बुढ़ंची के ना चैन नाई पड़त है बिना ओकरे। हाँ, तनी भर अखिए बिस्तुर ना हो पावे, हेरे लागत ही कहाँ गए, कहाँ गए। का बा मझिलकी, कहाँ बा बड़की दुल्हनिया? ए अम्मा, अपना पीबू? अब इहाँ बड़की जिज्जी तब दई दे, पी लीहैं, पियो। का जनी कहाँ है? ठीक है दुल्हन, लाओ। हे मझिलकी जिज्जी, सासू अम्मा, का बनी खाना? चली जाई बनाई ली सौकिए रे, बताई दियो। अरे छोटका दुल्हन, कहाँ है तहार दीदी? बोलाई लो, उन्हीं से पूछ लियो, जौन कहे तौन बनाई दियो। कान कहाँ बा दीदी, देखात नाई ही सासू अम्मा, लेट होत बाटे। अरे छोटका, लेट होत बा, कान का बढ़िया बड़की जिज्जी, तो उहे कटहरवा ना हुआ काट के ला बढ़िया के छौंक दियो और रोटी चाहे पराठा बनाई दो, खाए उठी रोटी सब्जी। तो आई गे बड़की, अब उही से पूछ ला छोटका दुल्हन का बनी का नाई। हे बड़की जिज्जी, मझिलका जिज्जी कही है कटहर का सब्जी चाहे पराठा चाहे रोटी बनाए डारी, तो जाई बनाई ली। ललका बहिन हो, कटहरवा त बहिन कल्हिया है, उ बिहान सुबेरे भी बन जाई तब्बो चली, खराब नाई होई। और मटर 4 दिन से लाई के धरा बाटे, ओका छिलो नाई है, तो उहे छिलका ना हुए निमोना भात रोटी बनाए डारो जा। देखियो, देखियो कैसे नापन वाली करत बाटी ये बड़की जिज्जी। हम कटहर बोलेन त काहे बने कटहर? हम बोले हई ना, ये मटर बनवइहैं, निमोना खइहैं, निमोना। सीधे नाई कह पावत बाटी कि हमें निमोना सरपोटे के बाटे। आ छोटकी दुल्हन, बड़की दुल्हनिया सही कहत बाटी, मटरवा खराब होइ जाई, उहे छिल के निमोना भात बनाए डारो, कटहरे आपन सुबियरा बनाए लिहु। बोली बुढ़न चदोहर, बोली अपने बड़की पतोहा के तरफ से। हमार वाली तो बुढ़िया कब्भो नाई करत, कब्भो जो कहि दिए, हाँ, मझिलकी दुल्हनिया सही कहत बाटी। हम ही यहाँ से डोल जाइत है, इनका लोग का बात सुनब ना, त हमार खोपड़ी पिराए लागी। ठीक है दीदी, तो निमोना भात रोटी बनाए लीत है। हाँ ठीक है, जा। अरे मैया, अरे मैया रे, काहे चक्कर आवत बा हमरे? अरे दादा रे। अरे हमार ललकी बहिनिया, एका का होई गए? ललकी, ए ललका, ललका। अरे बाप रे बाप, ई का होई गए छोटकी दुल्हनिया का? बड़की दुल्हनिया, जल्दी से डॉक्टर या डॉक्टराइनी बुला केहू का। का भा डॉक्टराइनी साहिबा, हमरे दुल्हन का का भा है? देखिए, डरने की कोई बात नहीं है, आपकी वाइफ प्रेग्नेंट है। प्रेगनेंसी के वजह से ना चक्कर खा के ये गिर गई हैं, तो कुछ दवाई लिख के दे देती हूँ, आप इनको खिलाइए सुबह शाम, चक्कर नहीं आएगा और उल्टी भी नहीं होगा, कमजोरी जैसे फील नहीं होगा। तो आप वो दवाई ला के दे दीजिए इनको, और कुछ डरने की बात नहीं है, कोई टेंशन की बात नहीं है। ठीक है डॉक्टराइनी साहिबा, हम दवाई लेके आई जाइत है, आप लिख के दे दियो। ठीक है, बाहर चलिए, मैं लिख के देती हूँ। चलिए डॉक्टर साहब, चलिए। ए सासू अम्मा हे, हम फिर से बड़की अम्मा बने वाली है। आ तू दादी। हाँ दुल्हन, बहुत खुशी का बात बाटे। लड्डू पेड़ा मंगाओ, पूरे गांव मोहल्ला में बटाई दियो। हाँ हाँ सासू अम्मा, सही कहत बाटी। 3 साल बाद। 50,000 छोटके देवरू बाबू के कमाई के पैसा और 50,000 मझिलके। चलो, चलो, तू बहुत शरारती होई गए हो, बहुत बदमाशी करत बाटे हो। तहरे बड़की माई से कह के तहर एडमिशन कराई दीत है। जब स्कूले जाए लगबो ना, तो शरारती और बदमाशी कुल भुलाई जाबो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए। का भे ललका? बड़की जिज्जी, ई गोलुआ बहुत बदमाश होई गए बाटे। दिन भर ई लड़कन का संगरी घूमत खेलत रहत है। तो हम कहत रहन कि एकर प्ले ग्रुप में नाम लिखाई दे इंग्लिश मीडियम में। जिज्जी, पढ़े लिखे जाए लागी, कम से कम ABCD तो बोले लागी। अरे ललका बहिन, अबहिन हमार गोलुआ हम्मे बड़की माई कह के नाई सही से बोला पावत है, त ABCD का बोली? 4, 4.5 साल के होई जाए के, तो ओकरे बाद में सीधा हम जूनियर KG में नाम लिखाई देब अपने गोलू के। आई कौन जरूरी बाटे, प्ले ग्रुप में डालो, नर्सरी में डालो, ई कुल नाई डाले के जरूरत है। नहकार दिही ना, नहकार दिही बड़की जिज्जी अपने बहिन का। अब तो मजा आई, अब तो काम हमार बन गए। अब तो चढ़ाई हम खूब अच्छे बड़की जिज्जी के खिलाफ इनके दीदी बहिनी का। लेकिन बड़की जिज्जी, एकरे समहरिया के कुल लड़के गांव में जाए लागे हैं प्ले ग्रुप में, तो इहू के अगर भेजते हो जात तो अच्छा रहत। अरे बहिनिया, कुल गौवा वाले पागल हिन त का हमरो सब पागल है, हैं? ई कुल ढकोसला ना करो। हमन के टाइम पे ई कुल रहा का, ए गे जी, पी गे जी, का के जी? पहले हमरे सब कक्षा 1 से पढ़त रहन, अब होई गए बा जूनियर सीनियर इंग्लिश मीडियम से, तो सीधा अब जूनियर में डालब। हाँ, तू टेंशन ना लियो, तू से ज्यादा टेंशन हम्मे बाटे, हम्मे। लेकिन बड़की जिज्जी, अब पहले जैसे पढ़ाई लिखाई थोड़ी ना बा, अब पढ़ाई लिखाई कुछ अलग होई गया है। अबहिन से नाई जाई, अबहिन से नाई पढ़ी तो कैसे कर मन दिमाग लागी? एकरे भविष्य के सवाल बाटे ना जीजी। से कही दिहन ना ललका कि तू टेंशन ना लियो, तू खाली बस पैदा कई दिए है, जिम्मेदारी हमार बाटे हमार, तू से ज्यादा टेंशन हमें है, तो तू टेंशन ना लियो, हम गोलू के ना मौसी भी होई, बड़की माई भी होई, तो हम कुल अच्छे से करब, तू टेंशन ना लियो। अब जाओ, जाओ अपन काम करो, हमें भी करे दियो, जाओ। बड़की जिज्जी तो अपने आगे केहू के कुछ समझबे नहीं करती, जौन कह दी तौन जैसे पत्थर का लकीर होइ जात है। हमरे गोलू के भविष्य के सवाल बाटे, काहे नहीं समझती? छोटका, ए छोटका, परेशान ना हो, अबहिन काव, आगे आगे देखियो तहार दीदी काव काव करिहें। अरे ई घर के मलकिन हुआ मलकिन, तो मलकाना तो चलैबे करिहें ना। अबहिन तो गोलू के एडमिशन के लेके मना की है, आगे देखो काव काव तुहें मना करत ही। ए मझिलकी दीदी, हमें ई दीदी से उम्मीद नाहीं रहा। हम तो बहुत उम्मीद के साथ में दीदी के लगे आए रहे कि हमार दीदी हमार बात नाहीं टाली, लेकिन कहा नाहीं बाटे, अपने आगे केहू केहू जोड़त नाहीं, उहे हाल बाटे बड़की दीदी के। अपने आगे केहू के जोड़ती नाहीं, अपने वाली करत ही हमेशा। अरे छोटका, तू अभी 3 साल से देखत हियो, झेलत हियो, हम 6-7 साल से तोहरे बड़की जीजी के झेली थे। एक एक चीजिया का तरसाए लेथी, तरसाए। कौनो चीज नाहीं मिलत है हम्मे, जानियो। हम्मे का, हमरे बिटिया के भी नाहीं कौनो चीज मिलत है। हम जो सोची थे, उ होबे नाहीं करत है। कुल तोहरे दीदी के मन के होत है। काहे कि भाई उनके आदमी कमात है, सरकारी नौकरी करत है, अपने लोग के आदमी खेती बाड़ी करत ही, पढ़ा लिखा नाहीं ही, उतना नाहीं कमात ही, ई नाते हमरे सबके नाहीं चलत। सही कहत बाटी दीदी, हमरे सबके मर्दे नाहीं कमात ही, नाहीं नाते हमरे सबके नाहीं चलत है। बड़की जीजी का आदमी सरकारी नौकरी करत ही तो वे मलकाना उठाए हैं, मलकिन बनी ही मलकिन। अरे आपन मलकिन बने ना, अपने लड़के बच्चन के बने। हमरे सबके लड़के बच्चन के काहे मलकाना बनी है? गाँव गली के कुल लड़के बच्चे पढ़े जाती, हमार बाबा बढ़िया खान घूमत है, अच्छा लागत है का? का करबू बहिन, का करबू? हमार चलत ना तो तहार वाली हम कह देतन, लेकिन हमार नाहीं चलत है बहिनी। हम अपने नाहीं कुछ कह पाई थे तो तहार हम कैसे मदद करी? चला बहिन चला, आपन आपन काम करा जाए। ई बड़की दीदी का राज हुए, उन्हीं का राज चली। डाल दिहन आग में घी। बहुत बहिन बहिन किहे रही ना कि हमरे सब बहिन बन के रहबे, जेठान देवरान नाई बनब। बनाई के हम छोड़ब देवरानी जेठानी, घबराओ ना बड़की जीजी। 2 दिन बाद। ललका, ए ललका, अरे काहे नहीं बोलत ही? ललका, ए ललका। सुनत हई, कोनो बहिन नाई है जोन मुड़ो चिल्लाती हो। चिढ़ गए का? अच्छा ललका, हमार सिर दर्द होत बा, तनी एक कप चाय बनाई दे तो। चाय पिए के बा ना, तो खुद से बनाई के पी लियो। भगवान तुहू को तो हाथ गोड़ दिए हिन, दिन भर लाली लिपस्टिक नाखून पालिश लगाई के पोत के बैठी रहती हो, नौकरानी लेके आए बाटू का हमें? अरे बाप रे बाप, ई का देखत सुनत हई दादा, मुंह खुली गए, खुली गए मुंह। अब मजा आई। अच्छा ठीक है, गुस्सा ना, हम बनाई लेब चाय। तू पीबे तो तोरो खातिर बनाई दी। नहीं, हमें नहीं पिए के बा। तोरे खान हम सत्यार नहीं, लेके चाय बैठ के चुस्की ले आई। तू है सत्यार, तू पिया। अच्छा ठीक है, ते ना पी, हम खुद से बनाई के पी लेब। गैसवा खाली हो जाए तो आवाज दे दी है। आई बड़ी। अरे मझिलका, तू यहाँ खड़ी है? हाँ जीजी, खड़ी होई के उहे देखन आ चौंक गयन सुनि का कुल। कैसन छोटकी तू से रोबियाई के बोलत बाटी। बताओ, इतना साल से हम आवत जात है, कबो ऊंची आवाज में तू से बात नाई किहन। आ एन्हे आए भी तीनों साल नाई भए, तू से रोबियाई बात करत ही, हमें बिल्कुल भी अच्छा नाई लाग। अरे छोटका, ओकरे बाती के हमें कोनो बुरा नाई लाग है। ओका हम अच्छे तरीके से जानी थे, वो हमार बहिन हुए। भे हुई मियाँ बीबी में कुछ लागत है, ओकर गुस्सा हमरे ऊपर उतारत ही। गुस्से में कुछ भी बोल दिए थी ना, बाद में पछतात ही। अच्छा ठीक है ना, गैस खाली हो जाए तो हमें आवाज दी, हम अपने खातिर एक कप चाय बनाई, थोड़ा सिर दर्द होत है। ठीक है जीजी। छोटका, ए छोटका। हाँ मझिलकी जीजी। अरे मझिलका, तू इतना उदास काहे बाटियो? अच्छा तो किहू जौन किहू, मने हमेशा का इन्हीं मलकाना चली का, हमेशा इन्हीं वाली चली? हमरे सब नौकरानी होई का, इनके आगे पीछे डोली, चाहे जब जौन कहे तौन बनाए बनाए दिए? बहुत अच्छा किहू, चाय पीहे तो खुद से बनाई के पी लिए। बढ़िया जवाब दिहू। छोटका हो, बुरा ना मानियो, अब तहार बड़की दीदी ना तहार बहिन नाई, तहार जेठान बनत ही, जेठान। हाँ, देवराना जेठाना का व्यवहार करत ही। हमें अच्छा नाई लागत है तोहरे साथे ऐसे करत ही। हमार दीदी इतना बदल जाई, हम नाई जानत रहन मझिलकी जीजी। अच्छा चलो ठीक बा, टेंशन ना लियो। हमहू जाई देखी कहाँ है लल्ला वल्ला और हमार बिटिया उटिया सबके हेर के लइका आवत है, कहाँ खेलत कूदत ही। ठीक, ठीक है मझिलकी जीजी, अपना केतना हम्मे समझेलिउ, केतना हम्मे मोहालिउ, हमरे बाबू केतना मानत मोहाथिउ। एक ठो जिज्जी बाटी, खुद का बहिन होई के हमरे बारे में, हमरे बच्चा के बारे में नाहीं सोचत कुछ। अच्छा टेंशन ना लियो, बनाई लो जल्दी से खाना, हम आइत है। जिउ जुड़ाई गए आज तो हमार। हाँ, और ऐसा हुए ना तो और जियरा जुड़ाई जाए, जुड़ाए। बहुत आपन बहिन बियाह के लइके आए रही ना, अब पछतइहैं, पछताए दिन ना बराई। हाँ। एक महीना बाद। हे सासू अम्मा हे, बाबू के ना चप्पल टूटी गया बाटे, इहे जूता पहिन के हर भर डोलत है, गोड़वा में दाना निकल गया बा पसीना से, तो चप्पल मंगाई दियो सासू अम्मा। अरे तो दुलहिन हमसे का कहत बाटिउ, अपने दीदी से कहो, मलकिन पुरखिन ओनही हुए, कहि के मंगाई दिहे बाबू खातिर चप्पल। का हुए सासू अम्मा? ले आई गई तहार दीदी, कहि दियो मंगाई दिहे चप्पल। का भे ललकी, का मंगावे का है? बड़की जिज्जी, बाबू के चप्पल टूटी गए बाटे, जूता पहिन के दिनों रात घूमत है, तो ओका खातिर स्लीपर मंगाई दियो। अरे ललका, मझिलका के बिटिया खातिर अबहिन मंगाए रहन चप्पल, तो उ छोट पड़ी गए बाटे, तो देखो बाबू का होई जाई, तो उहे पहिनाई दियो। का मंगावे के दूसर जरूरत है? अरे दीदी, लेकिन उ तो लेडीज चप्पल हुए ना, हमार बाबू लड़का हुए है। तो के ओकर गोड़ निहारे जात बाटे, हैं? अबहिन छोट बा, बड़ा थोड़ी ना है कि ओका शर्म लागी। पहिनाओ है, पहिनी बाबू। अम्मा हो, हम बैंक जाई थे, थोड़ा काम है। ठीक है दुलहिन। मझिलका दुलहिन, तोहरे बिटिया के चप्पलवा जौन बड़की मंगाए रही, उ छोट पड़त रहा ना, तो छोटकी बेटवा के दे दियो, पहिन डारी उ। ठीक है सासू अम्मा। चली जाई देखी गाय भैंस के तनी सानी वानी चलाई दे। मझिलका, चलो हमरे कमरा में देखो बाबू का हुई चप्पलवा तो पहिनाई दियो। मझिलकी जिज्जी, हम ना पहिनाइब, ना पहिनाइब हम चप्पल छूटा छाटा। मार लड़का यही लायक रहि गए बाटे का? हैं? छूटा छाटा चप्पल पहिने, छूटा छाटा कपड़ा लत्ता पहिने, हैं? जौन भी होत है तौन ई पहिनाई दे, ऊ पहिनाई दे, ई खवाई दे, ऊ खवाई दे। हमार और हमरे बेटवा मन के तो कौनो काम होबे नहीं करत है ई घर में। बड़की जिज्जी का मलकाना ना हमें बिल्कुल भी पसंद नाई आवत है। तू ही का नाई खाली हो छोटका, हमहू का नाई पसंद आवत है, लेकिन अगर ई घर में रहे के बा ना, तो उनके मलकाना के नीचे होई के ही रहे के पड़ी। जैसे कहिए बड़की जिज्जी, वैसे ही करे के पड़ी। मझिलका जिज्जी, अपना बर्दाश्त कर लेबू, हम ना बर्दाश्त करब। अब बताओ, तहार बिटिया रही तो बड़की जिज्जी का कपड़ा लत्ता पहिनी, चप्पल पहिने ऐसा, तो लड़की लड़की रहिन, पहिनिन ओढ़िन। अब हमार लड़का बाटे, तो का बिटिया के चप्पल पहिन के घूमी, हैं? तो बतिया सही कहत बाटिउ छोटका, हमें भी अच्छा नाई लागत बा। बेटवा होई के बेचारा लड़की के चप्पल पहिनी। ए दीदी के समझे के चाही ना। अरे हमरे बारे में ना सोचे, हमरे बिटिया के बारे में ना सोचे, तू तो उनके खून हो, सगे बहिन हो, हैं? तोहरे बारे में जब नाई सोचत हिन, तो का हमरे बारे में सोचिहैं? तहार दीदी बहुत घमंडी है, पैसा का घमंड बाटे, पैसा का। मर्द ज्यादा कमात है ना, अपने लोग के मर्दे मजूरी धतूरी करत बाटिन, खेती किसानी करत हिन, उनके मर्द सरकारी नौकरी करत बा, तो घमंड रही नहीं का? अरे तो मझिलकी जिज्जी ज्यादा देख करिहैं ना, तो उनके मलकाना हम कुल निकार दे, निकार। भले कमात है उनका मर्द का से, हमरे सबके मर्दे का निठल्ला है इनका, हैं? नहीं कमात धमात बाटिन, इतना साल से खेती किसानी करत हिन, उनके नौकरी वाले मर्दे से ना ज्यादा कमइहैं, इतना महंगा चाउर दाल गेहूं अनाज कुल बाय। हाँ बहिनी, लेकिन आज तक कभो केहू हिसाब नाई मांगिस बड़की जिज्जी का। सारा खेती का जितना अनाज बिकात उकात है, कुल ओनही धरत उठावत ही, मर्दे का कमाई धरत उठावत ही। आज तक कभो भी हमरे सब हिसाब नाई मांगन। तू बर्दाश्त करो मझिलकी जिज्जी, हम ना बर्दाश्त करबे। ज्यादा अत्ते करिहैं ना बड़की जिज्जी, तो हमहू भुलाई जाब कि हमार बड़ी बहिन हुआ। हाँ, तो हम चाहित कि तू भुलाई जाओ कि तोहार बहिन हुआ। हाँ, जेठान समझो जेठान, झगड़ा करो, नचौल करो, मार पीट करो, ई घर में रोज बवाल हुए, जीना हराम हो जाए जीना। जेठऊ का और हमरे सासू अम्मा का, जौन हरदम माला जपथिन अपने मेहरारू और बड़की पतोहा का। एक हफ्ता बाद। मम्मी, गुदी लागत है, मम्मी, गुदी। अच्छा, गुदी लागत बा तोहरे, साबुन लगाई थे तो अच्छे से रगड़ रगड़ नहवाई दी, अपने बाबू के हीरो बनाई दी, हीरो। ललकी, ए ललकी, चिल्लानी काजनी का मटकाओ। ए ललकी, तोका कहे रहन हमरे बिटिया कपड़वा प्रेस कई दिहे, काहे नहीं ते कपड़वा प्रेस किहे? बाबू, नहाए भयो, जा, जा तौली लपेट के कपड़ा बेंच पे रखे ही, पहिनो आई था हम। काहे बड़की जिज्जी, तोहरे देखात नाई बा का? हम अपने बेटवा के नहुआवत रहन, हमरे पास टाइम नाई है। का रे ललकी, आजकल हम बहुत देखत हई तोका आपन और पराया करत है, आपन आपन चीन्हत है का? बड़की जिज्जी, शुरुआत के किहिस आपन आपन चीन्हे का करे का, हैं? तू ही किहू है ना? दिन भर क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, नाखून पालिश लगाई के बैठी रहतिउ, अपने बिटिया का कपड़ा नाहीं प्रेस के पौतिउ का? नौकरानी होई तहार तोहरे बिटिया के, जौन कुल कई के दियई। ई नाते हमें अपने देवरे पे शादी कई के लेके आ रही हूँ कि अंगुरी पे नचाइब, त हम नाचे वाली मिसी ना होई बड़की जिज्जी, ठीक है? तहार आदमी सरकारी नौकरी करत है, त हमरो आदमी किसानी करत है, किसानी, त उहू में कमाई होत है। आज तक हिसाब लिहन का, हैं? आज तक हिसाब लिहन? तोर मोर करतन ना, त हिसाब मांगतन हिसाब, काहे कि हमरो सबके आदमी कमात है, कोनो ओत्तू में निठल्ला बैठा नाहीं ही, जौन फ्री फंड में हमरे सब है ई घर में खात है तहार। हमरो मर्द कमात है, तो केहू के गुलामी हम ना करबै। मलकिन, ई कुल का बोलत बाटी भौजी का? होशो हवास में है कि नाहीं है? ए जी, हम एकदम होशो हवास में है, तोहरे लोग नाहीं है एकदम होशो हवास में, ठीक है? आँख मून के जौन अपने भौजी के ऊपर विश्वास करे बाटे, विश्वास करे लायक है नहीं। सारा कमाई उठाए उठाए जौन दियत बाटे ना, एक दिन जब घात करिए तब समझ में आई। ना हमन के कोनो शौक पूरा करे दिए, ना लड़कन का हमरे शौक पूरा करे दिए। चप्पल टूट गए तो मंगाए दी हमरे बेटवा के उ वाला चप्पल, लड़की वाला, लड़की वाला हमार लड़का होई के चप्पल पहिनी। स्कूल में नाम लिखावे कहेन त कहती टेंशन ना लियो, एमहा कई देब, हमहा कई देब, हई कई देब, हऊ कई देब, टेंशन ना लियो, ये बड़की माई बनी है, ये हमरे बेटवा का है। अपन बच्चा संभारी ना पावत ही, हमरे बच्चा का ख्याल रखिए का जनी काव। अरे ललकी, कुछ ज्यादा नहीं बोलत है ते? ज्यादा बोलत है, बहुत ज्यादा तुम्हें लागत बाटे, हैं? जब आपन लड़का तू नहीं संभार पावत बाटियो, तो का दूसरे बल पे तू पैदा किए हू? हमरे बल पे किए हू का? हैं? तो लड़का का हम चली इस्त्री कई का कपड़ा दिए, खाना बनाए के टिफिन दिए, ओकर बार झारी, ओकर कपड़ा धोई, तहार कुल करी, हैं? हमरे बल पे पैदा किए हू, जो संभार ना पावत हू तो? ये मैया रे मैया, का तमाशा देखे के मिलत बा, मजा आई गए। वाह, वाह बड़की जिज्जी, वाह का चाटा मारी भाई, देख के कलेजा जुड़ाई गए। बहिन बहिन के प्यार हुआ देखे के मिलत बाटे। अरे दादा, ये दादा, ई कुल का होत बा हमरे घरा में? केकर नजर लग के दादा ई? नाई बोलत है, नाई बोलत है, तू अपन हद पार करत बाटियो, अपन हद में रह के बात करो, ठीक है? हम तो अपने हद में रहेन जिज्जी, लेकिन तू अपन हद पार कर दिहू। अब बस, बहुत होई गए, अब हम ना रहबे, ना रहबे यहाँ पे। जब तक तू हमें अलगे है कई के साइड में नहीं कई देबू, तब तक ई घर में हम ना आइब। हम जाई तो ये घर हमेशा हमेशा के लिए छोड़ के। तहार गुलामी, तहारी नखरा हम नहीं सहब अब, नहीं सहब। तू हमार बहिन नहीं, दुश्मन है, दुश्मन। हमरे ऊपर हाथ उठाई दियो। कबो नहीं सोचे रहन कि तू हमरे साथे ऐसे करबो। हम जाए तो हमेशा हमेशा के लिए ई घर छोड़ के। अरे बाप रे बाप, ई का कह दियन हम? अपने छोट बहिन के ऊपर हाथ उठाई दियन, ई हमें नहीं करे के रहा। अरे बाप रे, ललका, हे ललका, रुक जा। हम कहूँ नहीं जाए देबे। ए छोटकी, हमें माफ कर दे। ए हमार बहिन, हमें माफ कर दे। तोरे ऊपर हाथ उठाई दियन, बहुत बड़ा गलती होई गए हमसे। माफ कर दे रे बहिनी, माफ कर दे। हमें छोड़ के ना जा, ई घर छोड़ के ना जा। ए जीजी, तू से गलती होई भला? तू से कोनो गलती नहीं होत है। घर वाले पूरा हुकारी भरत हिन, तोहरे हाँ में हाँ मिलावत हिन, भला तू से कौन गलती हो सकत है? गलती तो नहीं हो सकत है तू से। हमसे गलती बा, जौन तहर बात मान के हम शादी कइके तहार देवरान बन के चली आयन। हम देवरान न, बहिन नहीं, तहार देवरान वही देवरान, तू देवरानी जेठानी वाला व्यवहार करत हियो। घर के मलकाना बनी हूँ ना, तब बनी रहो, चलाओ अपन मलकाना। हम ना रहबे तो ना रहबे। हमार बहिनिया मान जा, ऐसे ना जा छोड़ के आ बहिनिया। चाहे जौन कैलो जीजी, आज हम ना रुकब तो ना रुकब। अरे मैया हो। अरे बड़की जीजी, बड़की जीजी का होई गई? सासू अम्मा, हे सासू अम्मा, जेठानी जी, अरे हे जी, कहाँ है आप सब? है आ देखो का होई गया बड़की जीजी के। जीजी, हे जीजी, हे हमार बहिनिया, हमें माफ कर दे, हमें छोड़ के ना जा। अरे मलकिन, का भाई, का बा मलकिन? अरे जीजा, जल्दी से डॉक्टर बुलाओ, नहीं तो दीदी का दवाखाना लेके चलाओ। दीदी गिर गए खड़े उताने, बेहोश होई गए रही। नहीं, नहीं, हम नहीं जाब, कहूँ नहीं जाब। पहले हमार पूरा बात सुन लिया सब, तब हम कहूँ जाब, तब डॉक्टर बुलाओ, पहले हमार बात सुनो। अरे दीदी, कैसन बात करत है, कौन बात तोका सुनावे के बाटे? पहले चल दवाखाना चल दीदी। सुन पहले हमार बात, तुन्हन के का लागत बाटे? तुन्हन के मर्दन के कमाई हम का खा ली थे? अपने लिए बैंक बैलेंस करी थे कि जेवर पात बनवाई थे? अगर तन्ने ई कुल सोचत है ना ललकी मझिलकी, तो ई गलत है। हम कुछ भी नाहीं करीत है। हमरे दोनों देवर जी के जितना सा आज तक कमाई है, कुल उनके पैसा उनके खाते में जमा किए है। 10 लाख रुपया ले बटुरा बाटे। मझिलका तोहरे आदमी के कमाई, आ 10 लाख रुपया तोहरे ललका मर्दे के कमाई। 1 रुपया हम तोहरे मर्दा लोग के कमाई नाई खाए है। हिसाब मांगत रहिउ ना, हम हिसाब दइ दिहेन। आज तक 1 रुपया, कसम खाए लायक है, तोहरे लोग के मर्दे के कमाई खाए होई त। आ तोहार जीजा जौन कमात रही, ओसे घर, लड़कन के पढ़ाई लिखाई, दर दवाई कुल चलत रहा। हम सोचत रहेन जितने थोड़े में निपुट जाए अच्छा है, चार पैसा बचा रही तो तोहरे लोग के कामे आई। यही नाते बहुत बचाए बचाए चलत रहेन। ललका, जब तू कहे रही हमरे बेटवा के एडमिशन करावे के, तो हमरे लगे कसम से पैसा नाहीं रहा। आ जौन कुल देखत रही, उ कुल तोहरे लोग के मर्दन के कमाई रहा, जौन वहाँ मिसी हम नाहीं खर्चा करे चाहत रहेन, हम बैंक में जमा करे जात रहेन कुल। हम सोचे रहेन अगली बार तोहरे जीजा के पेमेंट आई तो ही में से तोहरे बेटवा के एडमिशन कराई देबे। इंग्लिश मीडियम में एडमिशन कराए मतलब 50 से 60 हजार रुपया धइ लियो। यही नाते नाई कराए रहेन ललका, मना कइ दिए रहेन, लेकिन तुहे बुरा लाग के रहा, हम जानीत है। अगर तोहरे सबके बुरा लाग है तो हमें माफ कइ दिया, लेकिन हम चोट्टिन नाई है। तोहरे सबके मर्दन के कमाई आज तक हम 1 रुपया नाई खाए है। हाँ मझिलका दुलहिन, छोटकी दुलहिन, बड़की पतोहिया सही कहत बाटी। आज तक जितने अच्छे से मलकाना मलकई चलाई लिही, अच्छे से पूरा घर परिवार लेके चलत रही ना, उतने अच्छे से केउ नाई लेके चली। यही नाते उनके हाँ में हाँ हम भरत रहेन। हम जानत रहेन हमारी बड़की पतोहिया सब कुछ संभाल लिए, लेकिन धीरे धीरे तोहरे लोग के मन में मन खटास होइगा, हम नाई जानत रहेन। हम बतावे नाई चाहत रहेन तोहरे लोग के। हम सोचेन कि जब बड़ा अमाउंट होइ जाई तो तोहरे लोग के हम बताई देबे। भले तोहरे लोग के आदमी हमें पैसा कमाए कमाए देत रही, लेकिन 1 रुपया खर्चा नाई किए ही, घर में भी, बाहरे भी, कहीं पे भी नाई। अरे मोरे मैया रे, कितना गलत सोचत रहेन बड़की जीजी के बारे में। हम बहुत गलत रहेन। हमें माफ कइ दिया दोनों जनी, हमार दोनों देवरान, हमें माफ कइ दिया। अरे हमार दीदी, ते तो अपने जगह पे सही रहे, हमरे ही सब गलत रहेन। हम गलत रहेन जौन इतना गंदा व्यवहार तोरे साथे किएन, तोरा का इतना गलत समझेन रे दीदी, हमें माफ कइ दे दीदी, हमें माफ कइ दे। हाँ जेठानी जी, हमें भी माफ कइ दे, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, तुम्हें जाने में बहुत बड़ा गलती होइ गए। अरे बाप हो, बहुत दर्द होत बा हमार सीनवा। ए बेटवा, ले चल, ले चल बड़की दुल्हनिया के हॉस्पिटल, जल्दी। सासू अम्मा, ठीक है हम। कुछ नहीं ठीक है दीदी, तो चल, चल दवाखाना चल, जीजा ले चलो दीदी का जल्दी से। हाँ, हाँ, ले चली थे। रे दादा, रे दादा, भगवान हमें कबो नहीं माफ करिए। अपने दीदी के ऊपर इतना हम शक कियन देवी जैसे अपने दीदी का गलत समझन। भगवान हमें माफ किहो, हमरे दीदी के कुछ भी ना होए पावे। हम अपने दीदी के खोए नहीं चाहिए। अरे हमार दीदी।